तोहरी बीमारी से हम एकदम परेशान होइ गए ही, मरू ना जात। काहे ऐसन बोलत हो तू? और का, कुल पैसा कौड़ी खतम होइ गया, हमार पूरा गहना गुरिया बिचाइ गया, तबो ना भले होता है। तो हम जानबूझ के थोड़ी ना बीमारी पाले ही है। देखा, अब हम इलाज ना कराइ पाउब, यहीं खटिए पड़ा रहा, सड़ के मरी जाए। तू मेहरारू होई के मनावत हो मरे खातिर? और का, मनाई न त काउ करी? हमें पहले पता होता तोहर असली रूप ई है ना, तो हम कहीं छोड़ देहे होइत। हमहू के पता होत तोहरे इतनी बड़ी बीमारी बे ना, तोसे हम बियाहवै न करे होत। जब हम ठीक रहे तोहई घुमावत रहे, अच्छा लागत रहे है, अब बीमार होइ के अच्छा ना लागत रही है। जब हम्मे घुमौबा टहरौबा ना, हमार शौक न पूरा करबा, त काउ हम्मे अच्छा लगबा? यहीं सड़ के मर जे। हेलो, हाँ करेजा, हाँ आवा, चला घूमे चली जाए। आवत है? हाँ ठीक बा, जल्दी से आवा। ठीक बा। आइ गे करेजा? हाँ, आइ गए हम। चला हम्मे लियाइ कतौ घुमावे। तहार मनसेधुओ देखे बोले त ना कुछ? उ खटिए पड़ा बाटे, ओकरे उठे बैठे के शक्ति नाहीं ने, का उ बोले। अच्छा बताओ, तू कहाँ चलबू घूमे? हम्मे कतौ बढ़िया मॉल वॉल में लिया चला शॉपिंग करावे। ठीक बा करेजा, चलो तोका मॉल में हम घुमाए देता ही। जब मॉल वॉल में घुमाए देहा ना, जब शाम होइ जाए ना, वहीं रूम लइके कौनो होटले पे वहीं रुक जाए हुए ना। हाँ ठीक है, चला। ठीक बा। हे छोटकी, रुक। का हुआ है? कहाँ इनकरे साथ जात ही? जात ही होटल में घूमे। कहो, तोहार मनसेधु बीमार बाटेन, तू जात होटल में घूमे? उ नदी गाड़ा मर जाए, ओसी हमसे कौनो मतलब नाहीं ना, हम ओसी एकदम से उबियाई गई। का रे, अपने मनसेधु के ऐसे बोला जात है? काहे न बोली, हमार जिंदगी ओकरे साथ एकदम से नरक होइ गई बाटे। का रे, ई के है? ये हमरे नैहरे के बॉयफ्रेंड हन, जात ही इनके साथे घूमब टहरब। जा तू, काहे लाज डर बा नाई? हाँ, जात है।